गॉड, मम्मी जी घर पे हैं नहीं और मुझे इंस्टाग्राम रील बनाना है। रोज रोज एक ही जगह वीडियो बनाना लोगों को पसंद नहीं आ रहा है, इसलिए आज जा रही हूँ आम के पेड़ के नीचे वीडियो बनाऊंगी। बहुत लोगों को कमेंट आता है कि मैम, आप क्यों घर में ही वीडियो बनाती है, थोड़ा बाहर जाके बनाइए, अच्छा अच्छा हरा भरा वाले जगह पे। तो आज इसलिए मैं सोची हूँ कि आज जाऊंगी मैं अपने आम के पेड़ के नीचे, मस्त वीडियो बनाऊंगी। और घर पे वीडियो बनाती हूँ तो मम्मी जी एकदम परेशान कर देती हैं चिल्ला चिल्ला के, "अरे ऐसी वीडियो बनाती है, इस गाने पे वीडियो बनाती है, दुनिया फलाना ढकाना करती हैं।" नहीं के आज इस वाले गाना पे मैं वीडियो बनाऊंगी। वीडियो बनाएब जी हम अपना मोबाइल में जी, अपना मोबाइल में है। नाचा ये बलमवा, नाचा ये सजनवा खेसारी स्टाइल में, नाचा ये बलमवा खेसारी स्टाइल में। आज तो वीडियो बनाने में मजा ही कुछ और है, क्योंकि हरा भरा खुली हवा में बनाऊंगी मस्त से आराम से, कोई वहाँ पे रहेगा ही नहीं। आराम से अपना जिस गाने पे मन कहेगा, भोजपुरी सॉन्ग पे जबरदस्त जस्त वीडियो बनाऊंगी आज मैं। लो चली अब मैं आम के बगिए में वीडियो बनाने, लो चली, वहाँ पे कोई नहीं बोलने वाला रहेगा, लो चली। ओ my God, ये बाप रे बाप, इतना सारा आम फरा है मेरे बगिए में। ओ my God, mummy जी कभी तो लाई ही नहीं मुझे खाने के लिए। ओ my God, मैं तो देख के परेशान हो गई हूँ, लगता है मेरे आंखें ही निकल जाएंगी इतना सारा आम देख के। ओ my God, अरे दादा रे दादा, अरे माई रे माई, बाप रे बाप, पूरे जिंदगी में आज पहली बार इतना सारा आम फरते हुए देखी हूँ पूरे लाइफ में अपने। मन तो यही कह रहा है कि पहले वीडियो ना बनाओ, पहले आम तोड़ के ढेर सारा आम खा लो, फिर उसके बाद वीडियो बनाओ। लेकिन नहीं, अगर पहले आम खा लूंगी ना तो मेरे लिपस्टिक ही छूट जाएंगे, मेरा मेकअप ही खराब हो जाएगा। हाँ, तो मैं पहले वीडियो बनाऊंगी, फिर उसके बाद बैठ के आम खा के फिर घर पे जाऊंगी आज। ओ my God, मुझे तो हंसी आ रही है आम देख देख के। ओहो। जब मैं आम के पेड़ के नीचे वीडियो बनाऊंगी, फिर डालूंगी, उसके बाद जो लोग देखेंगे ना, वो तो आम देखकर ही ललचा जाएंगे, उसके मुंह से पानी निकलने लगेगा। तो हेलो दोस्तों, मैं जा रही हूँ अब रील बनाने अपने आम के पेड़ के नीचे। अगर आप लोगों को मेरा वीडियो, मेरा रील और मेरा आम का पेड़ पसंद लगे तो वीडियो को लाइक, चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिएगा। आप लोग मेरा ही सपोर्ट करें, क्योंकि मैं आप लोगों को आम खिलाऊंगी पके पके। अच्छा, कभी दोनों भतार काटो, रील तू बनाइबू, व्यूज तू पैबू, लाइक तू पैबू, अउ आम हमार खियाइबू भतार काटो, हैं? मम्मी जी, ये आपका कैसा आम का पेड़ है? ये मेरे हस्बैंड का आम का पेड़ है, ठीक है? और मम्मी जी, बीच में मत बोले, ठीक है? हम चाहे जिसको खिलाएं, हाँ, आपसे कोई लेना देना नहीं है। ये हस्बैंड का होत है रे? ओहो मम्मी जी, अनपढ़ गंवार लोग क्या जाने, हस्बैंड, मेरे पति। ये तो भी दोनों भतार काटो, तुम्हारे पति हुए से पहले ना हमार बेटवा हुए, हाँ। मम्मी जी, अब वो आपका बेटा नहीं रहा, जब था तो था, अब मेरी शादी हो गई है, ठीक है, अब मेरा वो हस्बैंड है। अरे ये भतरा काटी, ओकर अरिया बेरे हमरे बेटउआ के, ओका पैदा करे हरिये। मम्मी जी, हम मॉडर्न लड़की हैं, हम कुछ भी कह सकते हैं अपने हस्बैंड का, पतियों का। अच्छा तो ये बता, हम लोग पेड़वा तरे का करे हरिये, कुल मेरे कपड़ा पहन के छोड़ छोड़ नंगी पुंगी। अरे मम्मी जी, आप लोग क्या जाने अनपढ़ गंवार लोग, आजकल का मेरा फैशन है वीडियो बनाना, रील बनाना, ठीक है, तो वही आई हूँ रील बनाने। तो ये आँख बिदने यह कुल कपड़ा में कवन रील बनावत है रे? रस लुगा पहिन लियो तो साड़ी पहिन लियो तो ई कवन फटलंगा नंगी पुंगी वीडियो बनावत है वा? मम्मी जी, आजकल ना लुगा पुगा पे व्यूज नहीं आता है, जब तक थोड़ा मॉडल कटिंग का कपड़ा ना पहने ना, तब तक वीडियो पर लाइक वाइक नहीं मिलता है। हाँ, यह भतरा काटो, जब लइकिए पावे को तो कच्छा बंडी पहन के वीडियो बनावा, का करई छोटवार कपड़ा पहने हो? अच्छा मम्मी जी, आप जाइए घर पे, घर पे जाइए। आज मैं घर से सोच के आई थी कि वहाँ पे जाऊंगी आम के पेड़ के नीचे और खूब सुपर हिट वीडियो भोजपुरी गाना पे वीडियो बनाऊंगी, क्योंकि लोग देखते ही मुझे लाइक करें, मुझे ढेर सारा लाइक मिल जाए, मेरा फॉलोअर भी बढ़ जाए। लेकिन आप तो चाहती हो ना मैं नीचे ही रह जाऊं आप सबकी तरह। ए भैया बाबू लोग, आप लोगों से निवेदन करत ही ना कि आप लोग एकर वीडियो लाइक और शेयर सब्सक्राइब कर देवा करा बाबू भैया लोग, ना तो ई मर जाए राम जाने, तो हमरा सब केथुम नाई रह जाब। अब का करी भैया बाबू लोग, एकर बतिया तो माने के पड़ी। इतना डांटे गांठे के बावजूद ई नाई बतिया मानत, आज कपड़ा पहन के यहाँ खेते में बनावतिया, चार मनई देखत हन का कहिए भैया बाबू लोग। तो इज्जतिया राख दियो, ओकर चैनलवा सब्सक्राइब कर दियो और वीडियोवा के लाइक करा करो भैया बाबू लोग। हाँ, जब एकर खुशी इहिम बा तो हमरो सबके खुशी इहिम बा, का कहे जा सकत है। अच्छा ठीक है मम्मी जी, अब आप घर पे जाओ और मैं वीडियो बना के तुरंत ही आऊंगी, ठीक है? जाओ। ओ मेरी प्यारी मम्मी जी, मुझे सपोर्ट करने वाली, आज मैं आऊंगी ना घर पे तो आपका पैर दबाऊंगी ना मम्मी जी, आप जाइए घर पे। हाँ, हाँ, अच्छा चल, फुसलाओ ना हमें, हैं? नहीं के बनाओ जितना बनाओ कोई वीडियो, हमरे वैसे पूरा छुट्टा करे है। Thank you mummy ji. चलो हम जात हई। जात बानी राजा हम तो अपने नैहर, तू सम्हारा अपन घर। घर के कथा सुन के हमर माथा जरा जल, तू सम्हारा अपन घर। हेलो दोस्तों, अगर वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। अब मिलते हैं अगले नेक्स्ट वीडियो में, ऐसे ही रोज अच्छा अच्छा वीडियो लेके आएंगे आप सबके पास। तब तक के लिए टाटा, बाय बाय।